भैया, जवन काम करे, छानबीन के करे चाहे। का छान गए? का छान गए? छान। तनी से एक बुआ सूटी खाई ले, तो आगे चली। समझे ना आवत, कवन धंधा किया जाए या दुइ पैसा आवे चाहे। हाँ, समझे ना आवत है। जौने के अबही लगल बा टिकोरा, लगल बा टिकोरा, उहौ छलक के भाई चढ़ी जाली कोरा, चढ़ी जाली कोरा। एक से बढ़ के एक दिखाली भैया कसम से माल तो ससुरारी में। अरे दादा, दादा। आयो रे माँ। का हो? का हो दादा? का? तो कहाँ? अरे हम जात रहे से कुछ काम रहा, लेकिन तोहका देखे रुक गए। का? का ई धंधा तू खोले है ई? का भा? कई रुपये कमा लेत होबे? अरे जवन कमाई, नून तेल घरे चलत बा, तो ओसे कौनो मतलब बा, बतावा। बस नूने तू का कइ ले, तू दुई भाई है ये ना? हम का, तू उसमें का कइ लेत है? हमका कम समझत का? का? तोका चाहे खड़े खड़े खरीद ले हम। अरे राम। चला तोका हम नया तरीका बताओ पैसा कमाई के। कौन? अपन तरीका तो पहले लगे रखे रहा भैया। हाँ। हमको ना चाहे, पता नहीं, ऐसन तरीका होता है ना, हाँ। जौन खाई में मरा था तू दुई भाई, हाँ। तो मरता ना, समझे नहीं? मोट मोट गड्डी रखे, इतनी मोट मोट गड्डी। हाँ, गड्डी रखे रे, चड्ढी खरीद ले सकते हैं, जो छोटा ही पहना है। ऐसे बोल रहा है। नहीं का, तू चड्ढियों नहीं पहने है। ऐसे बोल रहा तू। ऐसे का बोल रहा? 2 मिनट रुका, 2 मिनट रुका, तो हम गड्डी अपन ले हाँ, जा, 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 जा। हाँ, तू जा, मेरा भाई। अरे दादा, दादा। गड्डी देखावत हन, जेकरा चड्ढी नाम गड्डी देखावत बाटे। आयो रे माँ। दादा, दादा। आज दिन खराब देखी ना आवत हिन। यार, ददवा से लंबा लंबा फेंक देत ना बा, बड़ा कि मेरे पास गड्डी भई बे, लेकिन बात सही कहत रहा, चड्ढी नाहीं पहिरे यार। ओए, जय हो बजरंग बली, मालिक तोहका मनावत है मालिक। कौनो आयो रे माँ। भाई लाल दिखाई दे, बस सामने दवा बड़ा फाइके है, लहाए दे मालिक, चली देखी घरा पहले। हाँ? भैया यहाँ लेटे हैं। हाँ, ये यार। आयो रे माँ। चुआड़ हो तो अब। यार, नाही यार, समझे। ई का है? ये, जय जय का है? का है? गड्डी। आयो रे माँ। तोरे नाम पूरा। तू ऐसे बोल रहा है ना हमका? हाँ। ला, दू चार तू ले ले। ले, का कुछ बा, हाँ, हाँ, बिल ले, बिल ले, बिल ले। अरे, दादा, दादा। ले, रखिया गिरी, रखिया। हाँ? या। अरे, दादा, दादा। हाँ। देख रहा हमारा औकात? हाँ? औकात देख रहा ना? अरे हाँ यार, का किया? जौन दुम में मार गड्डी, गड्डी। ऐसे, ऐसे पता नहीं कितना गड्डी रखे घरे। जाना, जान के तू बहुत पैसा वाला तू है। हाँ। अरे दादा, दादा। का देखा था, खोसा था ना? हाँ, खोस लो, खोस लो। और एक बताया? हाँ? और एक बताया, देखा था? देखा। एका गड्डिया का लेबे? अच्छा, अच्छा। हाँ, ना, ना, बहुत बढ़िया है। हाँ। हाँ, अरे, बेटा, दू चार चड्ढी मऊ ले लेते। अरे, आयो रे। गरीब आदमी गरीब सोच रहे हैं। कुर्ता पजामा से एगो चड्ढी लेबे। हाँ, रे, जेकरा जवान ना रहे, भाई ले आके कोटा। अच्छा बतावा, हाँ। जहाँ पर चड्ढी ना, हम कुर्ता पजामा का कब लेके यार? ना, वो चड्ढियो जरूरी ना, अपना चला, कहूँ हम चला गए, कुर्ता पजामा फाड़ के पीछे चड्ढी देखा ना। हाँ, ओकर जौन ला, चड्ढी ले ला। ला। ये तो हम बिना है। ला, कुर्ता पजामा के। अच्छा, कुर्ता पजामा रे। जा। ना, ना, बहुत बढ़िया है भैया। हाँ। अरे बा, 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 ऐसा कौन धंधवा खोले हो? अब धंधवा ना बताओ ना, धंधवा मना करे हैं। अच्छा, मना करे हैं? हाँ, हमें साथे आई लोग गाड़ी रख। हाँ? हाँ। अरे, अच्छा, धंधवा कौन खोले है? धंधवा का बताई? का धंधवा का करी? जा, तू का बाबू, चला, तुम स्वर्ग, तू उसको दुनिया भाई खूब मजा लूटत है ना हो? हाँ, मजा लूटे, माँ बाबू मर गए ना, हमारे से किस्मत। आयो रे माँ। अरे दादा, भैया, ये कहो ना। भैया। या, इनका निहुरे, निहुरे है, बेटा, नहीं है। चुरा, चुरा है। अरे। का बे? का बे? का बे? का हो? हम का जब वो मैं देखा तो बतावत है। दादा, हम हंसी गिरे। ये हमार दादा, दादा, पैसा दादा, है। दादा। बुढ़वा सारे नाही तो। आ, इतना का ये बतिया है। हाँ? अरे दादा। बचाई ले। का बा? हाँ? का बा? का करता है? का फायदा है? अरे यार, नया धंधा खोले बाटे, हाँ। तो गड्डी लेकर चड्ढी खरीदे। चड्ढी खरीदे? हाँ। सार हमार पैसा में सोवत, सार चुराए ले चला गया, हाँ? का हो? का फाने है? का हो? ई बुढ़ौती तू बुढ़वा सारे, राक्षस सारे बुढ़वा, हाँ? का कहत हई? हाँ? अरे! का? का हो? या, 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 बोले है? या, या, या। हाँ? ई का करे? कुछ ना। ई का करे ए, था? चुप, चुप, चुप रहा। इनका नवा धंधा खोला, हम धंधा सिखावा जात रहन है। हाँ। का जब तू ना खा बिना मरत है, कार भाई है, तो का ये कौरिन नहीं है। समझा ना ये? ई बुढ़वा सारे राक्षस सारे, तो सारे पकड़ी सारे हम। चला। ए! सारे, पैसा कर दे। आयो रे माँ। ए, ठीक बा। आओ तो भाई सारे आओ। आओ बताई तो का। अरे सुना। आज सारे का अपने भाई समझाए ले। हाँ। ना जौने दिना मूड़ खस के ना मारल लाठी से ना गाठी फूट जाए है। हाँ, जा, जा, ना जा। बहुत हो गया यार। जा, जा, जा। ऐसा थोड़ी होता है। जा तो धंधा सिखाई दे। धंधा सिखाई दे। धंधा सिखाई दे। ना, ना, तू अपन धंधा पहले के रखा। अपना भाई समझाए ले। ना लाठी मारब, गाठी फूट जाए, काट दिना हम, समझा नाही। अरे दादा, दादा, सारेन खा जुआर नाई बाटे। ए, सारेन नाई तो। कहे छोटो सारेन चड्ढी ले लेते सारेन। हमका सिखाए रहन दादा, चलो नया बिजनेस सिखाए दे, धंधा खोल दे। अरे दादा, दादा। पैसा देबे ना? का बताई, एक पेड़, दुई पेड़, तीन पेड़, चार पेड़, पाँच पेड़, छः पेड़, हाँ, सात पेड़, आठ पेड़, नौ पेड़, 10 पेड़। आज कुल बेचना। ई ओलरब ना, या बुझी कटवाई देब। कुल पैसा देबे ना, तो का बताई कि हम। आयो रे माँ। इहो बेचब, इहो बेचब, इहो बेचब, कुल बाग साफ कराई देब हम। ए, चश्मा वाले, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। ए, हीरो, जल्दी से आवा, जल्दी से। का है बे? का भैया? हाँ। कहा था ये? हाँ। ई कुल हमार बगिये खरीद लेता तू। अरे, हम बाग वाग थोड़ू खरीदी थी। हाँ। अरे, हम गोहूँ गल्ला खरीदी थी, बाग का खरीदब हम? अच्छा, हमार गोहूँ बेचवा दे कतौ से। हाँ, बेचवाई देबै। हाँ, तू बात तो नजर में एक जने दादा आए हैं ना, वो दो चार ठी भैंसा बेचे हैं, उनकरे पास बहुत पैसा भा बा। हाँ। बात करी सुनती, तोहार बगिया बेचवाई दे। फोन लगा दे, फोन लगा दे। फोन लगाई? हाँ। बेचबा कि नाई? हाँ, हाँ, बेचब। चल, तोहरे आई ना बात। हाँ। तो हम वही सोचा भो। जा, नहीं। फोन का लगाउबे? जा तू घरे भेज दो उनका घरे। तो यहीं रहबा तू? हाँ, हाँ, चला, हम जाते ही भेज देते हैं। जा। बहुत भैंसा बेचे हैं, हाँ, बहुत पैसा खरीद लेंगे। जा तब से चला। पकड़ खड़ा ही अपन पे। ठीक बा। हाँ, जा, जल्दी भेज दे। एक ही यार, पेड़वा चढ़ के आवत बा कि ना, पता नहीं के भेजी गो भी। दिखाते ही ना है यार, कहाँ। हैं? अरे दादा, दादा। कहूँ दिखा। हाँ, हाँ, कहाँ गए? अरे हुआ कहाँ चढ़ा टुनिया पे? नीचे उतरा। तू कौन अरे है? ये फाट जाए। नीचे उतरा। अरे ये आयो माँ। हमारे पूरे फटे। कहो। तू कौन दिन से बाग खरीदे लगा हो? जौने दिन भैंसा खरीदे, पैसा आई। उहे दिन से। आयो माँ। 4 लाख पैसा आए बाटे। तब बगिये मार खरीद ले, कितने में? हाँ? कितने में? कुल मिलाए के 50,000 ले सकित बस। बस? हाँ। 1 लाख दे। तो अब हम ज्यादा मोल भाव ना करबे, समझो ना? दे, अच्छा, जो है ना, तोरे भैया हमार पैसा देन ना, हाँ। वही को सब बेचत ही तू हम, दे। ठीक है। हाँ, दे। इधर सुना। हाँ। वाह। अरे गड्डी रखे है ऐसे समय। ये हो। गड्डिया जौन भैंसवा बेचे, अच्छा। पैसवा के। ओ, कहाँ नमवा लिखा है, बतावा। कहाँ नमवा? हाँ। टेंशन जिन ला। सब व्यवस्था बाटे। अच्छा। अरे दादा, दादा। सब व्यवस्था से आए हैं हम। आयो रे माँ। सब व्यवस्था से आए भैया हो हम। हाँ। भैया नाम नुन्नू लाल। नुन्नू लाल। बाबू नाम छुन्नू लाल। ओ, छुन्नू लाल। हमार नाम छुन्नू लाल। बस, बस। हम समझ लेबे। अब तू यहाँ साइन कर, यहाँ कटिया आवा। यहाँ साइन करा, यहाँ नीचे साइन करा। हाँ। हाँ। हाँ, बस, बस, बस। अरे सुना? हाँ। हाँ, ला तो पैसा अपन। सुना? हाँ। साला ऐसन पैसा ना उड़ाए दिया बे। जब से भैंसो धंधा करे, हमार पैसे ही आवत बाटे। हाँ, हाँ, समझा? गिना, गिना, गिना। हाँ, गिन ला। गिना, गिना, गिना। हाँ। का हो? देखिए काली है। ए! ए! का हो बे? हाँ। का होत बा? कुछ नहीं। कुछ नहीं। के है? ये दादा है, जो मिले रहे। दादा है? हाँ। यहाँ का करत है बगिया में ससुरेन? दे दे। हाँ! ससुर ना, ससुर ना। अबे तू बोला? का हो भाई, हो भाई? ये बात है, इनका नाम सरान पूरा बेच दिए ना। अरे साला, हम बेका बड़ा भाई है, हमरे नाम से बा। ये निकला। हाँ? ये पैसा हम दिए, हमारे नाम से कर दिए, देख ला, ये हमारे नाम से क्या बात है? ये देखा, हमारे नाम से। आयो रे माँ। ये, हाँ, हाँ। हाँ। अरे, हमार सारा पैसवा चला गवा, भैंसवा चला गवा, ई बकिया जमीन ना। आयो रे माँ। अरे, जब तोर नाम नारद बतावा चाहे ना रे। अब हम का जानी बाबू मरस पहले कहाँ है बेटवा? अरे, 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 अरे। का है बेटवा, कुल जमीन तोरे नाम का जात मत ये पड़ियो नाम करे हो। अरे दादा, दादा, ये बड़ा कई जात भैया, जवन काम करे, छानबीन के करे चाहे। का छान गए? का छान गए? छान ना चाहे। आयो रे माँ। इंक्वायरी कई करे हो। जोश, जोश में आ, भैंसा बेच के चला गया आंडी बांडी में पैसा कुल। जा, अब का करबा? का करबा? हम कहाँ से पैसा भगाई ले बेटा, हाँ, समझो नहीं। हमरे पास पैसा कहाँ बा? हाँ, तो पैसा, चल, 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 तो हमारे यहाँ 4 दिन गुरुवारे कर, भैंसा पूरा नहवाओ, खिवाओ, तो पैसा 4 दिन, हाँ, अरे, दादा, दादा।